चलित है आज जल चढ़ावे भैया। अरे काका, कहाँ मछरी मारे जात हो बाल्टी लिहे? जा मर्दे, हियाँ एक लोटा जल चढ़ाए सेतिन शंकर भगवान तमाम जल जल कइ देत हैं। तो हमके सबे लोटा से जल चढ़ावत हैं, थोरे बरसत है, तो हमके एक बाल्टी शंकर जी का हम जल चढ़ाई, अरे तमाम तो पानी पानी होइ जाई। अबही तो बरसै नाहीं है, कहूँ मछरी मछरा देखातै नाहीं। अरे हम जाइथे भैया, जल चढ़ावे जाइथे शंकर जी का, कम सुनत हो का? ना, कम नाहीं सुनित। अच्छा, जल चढ़ावे। हाँ, शंकर जी का जल चढ़ेबे, सब झारत हैं, पानी नहीं। अरे तो लोटा की बाल्टी? अरे हम कहन बाल्टी सेतिन चढ़ेबे तो ज्यादा खुशी होइहैं। एक लोटा, एक दुनिया है लोटा से चढ़ावत एक लोटा चढ़ाए कम खुशी होत है। अच्छा। अब हम कहन बाल्टी से जल चढ़ाए, चढ़ावे जाइथे, चढ़ावे को तो आवो। अच्छा, जाओ, जाओ। हम मछरी नाहीं मारे जाइथे। जाओ, हमहूँ लेके आई थे बाल्टी। हाँ, तुहूँ लेके आयो। जय हो भोलेनाथ बाबा। आज हम शंकर जी का खुश कइ देबे। आज ये जितना इनके जाड़ लागी, उतना ये जल्दी जल्दी पानी बरसइहैं। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चलित है आज शंकर जी का सब लोटा से जल चढ़ावत हैं, और आज हम चढ़ाई बाल्टी सेतिन। अब देखित है कि कैसे ना बरसइहैं पानी, बरसइहैं कैसे ना। जय हो भोलेनाथ, जय हो भोले बाबा। दादा के सपो देखे डर लागत है, तो का बताई, बहाई तो ना देखे सपो कोनो डंडा उंडा से यार। भगवान देखे संभालो, काटे ना तनी पहले। रेगिस्तान वाला एक पाउडर है कि अच्छा शैम्पुआ होए। जय हो भोले बाबा, काटो ना भगवान। जय हो बाबा। बगलिया तो हम नहाई दी। जय हो शंकर भगवान। हे भगवान, जल चढ़ाई थे, जल दिहो। जय हो भोलेनाथ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भगवान शंकर के हम नहाई दी खूब बढ़िया सेतिन, हम जल चढ़ाई दी। अबहिन तो शंकर भगवान डेंजर है, अतने में ना जान पाई। भगवान का ठंड करे है। और ले चली भगवान के नहाई दी। कुल का करे, सांप गोजर इनके पास रहत हैं, विषैला जानवर। बैला वैला कहाँ बान्हि आई हैं? जय भोले बाबा, जय हो भोलेनाथ, जय हो भोले बाबा, जय हो, जय हो महाराज। पानी खूब बरसाओ, पानी खूब बरसाओ बाबा। कई बाल्टी लागी हो, पेटवा बहिन नहीं धोइगा। और ले, और ले, पेटवा नहीं धोइगा यार बहिन। जय हो बाबा। आई थे, तीन बाल्टी नहायन है। और भैया आपकी तीनों त्रिलोक मध्य पानी पानी कइ दिहो। जय हो भोलेनाथ। ए जड़ाई के मुँह बावे लगे। भाई लिए तो और फूल अपने गोवा खाते यार। जय हो बाबा, जय हो, जय हो महाराज, जय हो। सपवा उपवा, हे महाराज नाग बाबा, भागो ना तू, ठंडाई हो, का होइगा हो? दादा, हमहूँ आर हाथ गोड़ धोइ ली। हमहूँ तनिक गोड़ ओड़ धोइ ली। जय हो बाबा। बौरहवा के नहाई दिहन है। पानी ना बरसइहैं, तो इनके बैल वैल खोल खा के जब चलिहैं पैदर, जान लेहैं। जय हो भोलेनाथ। बाबा, जाइत है पानी बरसायो। चलित है सभे भोले जी का जल चढ़ावत है। अब आज हमहू जल चढ़ाई, चढ़ाए के चला गवा लागत हो जला। ककवा चढ़ाए के चला गवा भोले जी। अरे भोले जी तो बैठा है वही, बैठा है, बड़ी पानी चढ़ाई सी बाप। ये देखो, अतना जल चढ़ाई नहीं तो हम उनसे कम ना चढ़ाई। अब्बे हमहू देखो गम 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 चढ़ाइत है, आज नलौ सुखाई जइहैं। अतना जल चढ़ाई देबे। अरे दादा, ई तो पहिले न लागत सुखाई जाई बाप। पनिया बड़ा कम दियत है हो। चलो महाराज, हमरे बजिया पनिये ना रहि जाई। ए दादा, यही मेर भोलेनाथ का जल चढ़ाई बाप, पनिये कहूँ सुखाइगा। आज हमहू चढ़ाई, बरसवइहैं ना पानी तो बिलाई भी बड़ा गरु है। हे भोलेनाथ, अरे रुका रहा, भोलेनाथ के लगा जात रहेन, चप्पलवे पहिरे हो, तनी धई दिए किनारे। माफ करो भगवान, हम तुहें जल चढ़ावे जाइत है। और गाँव वाले बहुत परेशान है महाराज, सुनत जागत हौ, आई जागत है। जला चढ़ाइत है महाराज, तनी ध्यान दिहो, बहुत गाँव वाले परेशान है, बैठौरी नाई बैठावा जात है। अब हम जब चढ़ाइत है तो एक चढ़ाई चार लेबे, हम अबही छोड़ब नाई, सुनत होइहो तो। अब हम चढ़ाइब तो बहुत खुश कई देबे तुहें। जय हो भोलेनाथ, जय हो। लेव, खूब लई लेव एकदम। आज हम एकदम मैं पेट भर देब तब जाब। हाँ, और आवे दो, और भर देई हमहू। मने हमें का है, हमरे काका चढ़ाई गए हैं, बाल्टी से हम लावत रहन लोटा, तो हम कहे मने लोटा से चढ़ाई हम जाए। वही बाल्टी चढ़ाई नहीं तो हमहू बाल्टिये से चढ़ाई। लेकिन यह है, सुनन है सब भांग और धतूर और बेल पताई चढ़ावत हैं, तो वहका कुल तो नाई पाएन है, लेकिन पनिये ही देबे हम, पेट भर दिया पनिये। दादा, बहुत बहुत ज्यादा गरु है बाल्टिया दादा। हे भगवान, ध्यान दिहो महाराज, तीसरे दिन पानी बरसेव, और यही में बरसेव कि गंगा मैया चली आवे। हर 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 हर। जय हो भोलेनाथ। और चढ़ाई दी। हाँ, तरी दे दी, आज हम फिर आवे के नाई है हियाँ। देखा, एक बाल्टी और चढ़ाई दी। हाँ, एक बाल्टी और चढ़ाई दी, तरी दे दी बाबा। खुश होइ जाए देवता महाराज, एकदम चला आवे। हरहराए के तीसरे दिन जब बाढ़ गिर जाए, किसान लोग सब खेतन में चमके लागे, तब्बे बात। हे भगवान, दादा ये नीबी पेड़े के नीचे प्रगट होइ गया है महाराज। अब चाहे ये नहीं भरोसे है सब। लेव महाराज, लेव, हर हर महादेव, लेव। जय हो भोलेनाथ। दादा सपोर है, इनके हेराई गवा है। फूल उल चढ़ाई दिए इनके हम, पाँव वाँव पकड़ लेई, महाराज से विनती कर लेई। अरे नहीं के फुलो चढ़ाई बे, नहीं बेल पताई उताई सब चढ़ाई देबे नहीं। जय हो महाराज, धोई लेई तनी, साफ नाय है, साफ चढ़ावा जात है। शंकर भगवान बहुत साफ सुथरा लियत हैं, जल वल चढ़ावे के बाद में बेल पताई होता है। जय हो महाराज, लेहो सुन लिहो विनती महाराज। हेलो, लेहो बाबा, हेलो। अरे तनी ओत्ते हो, बहुत पानी होइगा है, बिछलाई जाबे। आशीर्वाद दियो महाराज, आशीर्वाद दियो, बढ़ि जाए, पानी वानी बरस जाए महाराज। अब हम चलित है, बोलत बोलत ना है महाराज, पनिया बरसइहैं, हमार जियरा कहत है, अब हम चलित है। अब तीसरे दिन हम इनके भरोसे याद करबे। महाराज पानी बरसाए दियो, हे देव महाराज, तुहूँ से कहित है, चलित है, चलित है, जाइत है अब घरे।